पंडित काका, ओ पंडित काका। बैठो भइया, कहाँ से आए हो? पंडित काका, पाए लागी। बड़क हो जाओ भइया, बड़क हो जाओ। कहाँ से आए हो, कुछ बताओ। हमका नाहीं जानत हो पंडित काका? नाहीं जानित है हम। फूसलीन पुरवा से आए न, गड़बड़ दास के लड़का होई हम। का कहा था भइया? ठूसलीन पुरवा गड़बड़ दास, कुछ समझ में नाहीं आवा भइया हमरे। कोनो और पहचान बताऊ। वाह पंडित काका वाह, तू हमें नाहीं जानत हो? 80-85 किलोमीटर नेरन रहित है। अरे भइया, जानत हो तब काहे पूछित हमारे? बवाली, परपंची, चुंगलहा, इनका सबका तो जानत हो पंडित काका। और हमार नाम 420 है, 400 कोस के आदमी हमें जानत है पंडित काका, जानते ही नहीं हो। जान गेन भइया, जान गेन, का नाम बतावत हो आपन? 420 नाम है हमार पंडित काका। 420 नाम के तो भइया चोर होत है, चोर तो न हो भइया। पंडित काका, 420 नाम से का होत है? अरे होत का है भइया, लेकिन तनी नाव बेसूला लागत है 420 वाला। अरे तो का बा, कोहे के नाव धनी और मांगत है भीख, और कोहे के नाव सिपाही है तो करत है चोरी। ई तो है भइया, नाम से तो खैर कुछ नाहीं होत है। तब? जब बतावत हो भइया कि नाम से कुछ नाहीं होत है, हाँ? हाँ, पंडित जी। तो चलो फिर। कहाँ चली पंडित काका? घरा अब तोहरे। घरे का करिहो चलि के पंडित काका, हिये पूजवा हमन हमार करवाई देतू। भइया, कुछ माने दाने तो नाहीं हो, कौनो चीज की पूजा करवावे के है? माने दाने तो नाहीं हन पंडित काका, एक दसवाँ अंश खर्च करे के रहा। यही से आई गन, हम कहा चली पंडित काका से कुछ पूजा करवाई ली। ठीक किहो, ठीक किहो है। तो कुछ सौदा सामान लायो है? कौन सौदा सामान पंडित काका? अरे, पूजा में सौदा सामान नहीं लागत है? हम नाहीं जानत रहन पंडित काका। तो लाओ भइया, रुपया दियो, समनवा मंगवाई। चिंता ना करो पंडित काका, बाप हमार चाट बाबू हैं। चाट बाबू? हाँ। कि गाट बाबू? अरे वह, वह पंडित काका। देखो भइया, सामान जौन लागी तो उनका ध्यान से सुन ली। हाँ, बताओ पंडित काका। हरदी, अच्छत, कुआं, दूब। हाँ। कलावा, सिंदूर। हाँ। पान, आमे के पल्लव, आमे के लकड़ी, घिउ, हाँ। लवांग, कपूर, हैं? हाँ। ई सब व्यवस्था है? अरे तो नहीं पंडित काका, हिये कौनो में कराए देतू तो बहुत बढ़िया रहा। तो करवा देबे भइया, लेकिन पैसवा तो चाहिए, पैसवा दियो। कहित है पंडित काका, पैसवा की चिंता ना करो, बाप हमार चाट बाबू हैं, पैसवा एक एक रुपया दे देबे तोहार। चाट बाबू नाहीं भइया, गाट बाबू कहा करो। अरे भइया, ई मेर पूजा हम कबो कीन नाहीं है, जौन मेर तू बतावत हो। हाँ पंडित काका, हर एक नया साल मा एक नवा काम करे के पड़त है, ते हर एक आदमी खुशी खुशी करत है। एक काम तुहूँ कर डारो पंडित काका। अच्छा भइया, लाओ भइया, रुपया दियो, समनवा मंगवाई। टका लीन टका आज तक देबे नाहीं कीन, तोहार कहूँ मान लेबे पंडित काका? लागत है हमें कुल रुपयवा लेबे नाहीं हो पंडित काका। काहे भइया, का मतलब है ई के? तोहे देख हत्ते पंडित काका लाए ना 10,151 रुपया, और कुल इकट्ठे दे दे तुहे, और एक एक ठौरे तनी तनी देबे तो वहाँ बच जाई तो हम लइके चले जाब पंडित काका। ई बात है, हाँ? हाँ, यही कहत रहे, इकट्ठे दे दे कुल। अच्छा तो ठीक है, हम मंगवाई थे सामान, आए। ठीक है पंडित। आओ बैठो। हाँ, बैठबे पंडित काका, बताओ कहाँ बैठी? भइया नारायण, ओ भइया नारायण, कहाँ चले गयो? हाँ बाबा, कहूँ तो नाहीं, घर ही तो रहेन। अब तो बता रहा घर आवे ऊपर थे। गलती होइगा बाबा। देखो भइया आए हैं पूजा करवावे खातिर आए, और जाओ सामान तो ले आओ जाए। पैसा लाओ बाबा। जाओ वहाँ से तुम लोग कुर्ता टांगा है वहाँ से निकाल लियो है, और तू भइया पैसवा दे दिया हो। भइया बतावा तो पैसवा दे देबे पंडित काका। तो जाओ कुर्ता में से निकाल के सामान लाओ, जरूरी जरूरी सामान, हरदी, अच्छत, कुआं, दूब, आए, और पान सुपारी, आमे के पल्लव और जल और अगरबत्ती, कपूर, ये सब लेके आओ, आए, जौन मेन मेन सामान है, ये सब पूजा शुरू करी, उके बाद में जौन बाकी सामान है तो लेके आवा केहू, ठीक है? जाओ लेके आओ ऊपर से। ठीक है बाबा, या लियो ही। हाँ, फट दे मंगवा दो पंडित काका। ठीक है, जाओ भइया लेके आओ फट से। बाबा, लियो, लियो बाबा। धरो भइया, धरो। और बाकी सामान जो है मुन्ना है, तो सब लेके आओ फटाका। और बाकी हम पूजा स्टार्ट करवाई थे इनके। भइया नारायण, जाओ। हाँ बाबा। और सामान सब लेके आओ, हाँ, जल वल लेबे नाहीं किहो वहीं। ठीक है बाबा, जाइए। जल, आमे पल्लव, ये सब लेके आओ सामान फटाक से, इनके पूजा हुए। ठीक है बाबा, धन्यवाद बाबा। धरो। और इधर हम पूजा करवाई थे, और बाकी सामान, घिउ, हाँ, और आमे के लकड़ी, ये सब तू व्यवस्था करो। ठीक है बाबा। जाओ। भैया, अगरबत्ती लगाओ। हाँ पंडित साहब। हाँ, और सब सामान देखो जौन कुछ है तो ना, सब खोलो। ओम पवित्रम पवित्रम भगवान विष्णु मंगलम ध्वजा गरुड़ ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय। भैया, का नाम है तोहार? 420। हाँ, 420 नामास और दसवां अंश खर्च करो। नमन कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम। हाँ, सब भैया से। अब ओ भैया नारायण। हाँ बाबा। घिउ लायो? अरे बाबा, घीवे नाहीं मिला, का करी? घिउ नाई है? हाँ बाबा, नाई है। और आमे लकड़ी? आमे लकड़िया गया ना तूरे तो वो वहाँ नहीं मिला? वहाँ नहीं मिला, मना कर दी। उनके वहाँ टोला पर से ले आओ तू। लाओ पैसा दियो, मोल ले आई मिका थी। लाओ भैया, कुछ पैसा दियो जजमान। का पंडित काका, बेर बेर पैसा मांगो तो? जब कही थे लायन है, 10,151 रुपया लायन है, दे देबे जब कह दिहन। पर पूजा वूजा नहीं करवावे का, का जाई हम? अरे नहीं भैया, अतरा सामान मंगवाए हो, पूजा नहीं करवावे खे? पूजा तो करवाहिन खे। तो भैया, पहिले रुपया दे देम, तुम्हें कौन दिक्कत है? जैसे बाद में दिए कहा था, तो पहिले दे दियो, सामान आ जाए, सारा सब काम हो जाए ढंग के। पंडित काका, पहिले पैसा हमरे सबके खानदान में नहीं दीन जात है। काहे भैया? अब कौनो हानि हो जाए या पंडित के घर में कोई मर आ जाए तो यही से नहीं दीन जात है, हमसे बाद में देत है। तब भैया न दिहो रुपया आए तो हर सब पूजा हम करवा दे। जाओ मुन्ना, जौन कुछ मिले तो लइका आओ, बाकी सब संकल्प से करवा देबे हम। जाओ। ठीक है बाबा, ठीक। हाँ, तो तू एक काम करो भैया, ये कुछ पैंटी पहिरो और ये फूल उठाओ, हाथन लगाओ। और ये मीठा खोलो, हाँ, और मुँह और घुमा के बैठो, और ऐसा है कि सामान तो सब मिल नहीं पाइस, अब जौन कुछ सामान है यही में पूजा करवा देते, ठीक है? ठीक है पंडित साहब। हाँ, और ये मीठा अपन उठाऊ और हम जब मंत्र बोला करबे, ठीक, ठीक। मीठा लेके स्वाहा बोले के है। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। ओम स्वाहा। स्वाहा। ओम देवताय नमः स्वाहा। स्वाहा। ओम अग्नि देवताय नमः स्वाहा। स्वाहा। ई खात हो? तो मिठाई खाए खातिर ना रखे हो? मने अग्नि देवता चढ़ावा जात है ई मिठाई। ए पागल है हो, ई खाए खातिर रखा गया है कि वहाँ चढ़ाई दिए, वहाँ क्या खा लिया? क्या है अट्ठे बैठा, क्या खाए? देखो, दोबारा से हम पवित्र कह देते दुकान, और ये मिठाई खाए खातिर नहीं मंगावा है। ठीक, ठीक। मंगवाया हो तू। ठीक है। ठीक है, स्वाहा, स्वाहा के मतलब देवता, पितर जतने कुछ हैं, तोहार दसवांश तब्बे तो खर्चा हो पाई। अब तू खात होई का? अब के ना खाओ? नहीं, नहीं, बिल्कुल खाबे नहीं करबे हम। छूबे ना। ओम लक्ष्मी नारायण नमः स्वाहा। ओम अग्नि देवताय नमः स्वाहा। स्वाहा। चढ़ायो? अतरा पागल थोड़े हन, पैसा लगावा है तो कोई में आगी हम डाल के सुलगइबे, खाए खातिर आवा है। तो मतलब वहाँ न डली हो? वहाँ काहे डाली? तभी वैसे पूजा ना हो पाई तोहार। तब कौन में होई? मने स्वाहा हम मंत्र पढ़ा चले गए, तू स्वाहा एको जगह करबे नहीं किहो, का करत रहे हो? कुल स्वाहा कीन है। स्वाहा किहो और मिठाई से खत्म कइके कुल का किहो सब? खाए तो लेबे किहन। अब खाई ना तो का करी? तो लाओ भैया पैसवा दे दियो और पूजवा तोहार होइगा। का पैसवा, पैसवा बियर बियर करत हो, हम पूजा वूजा ना करबे, हम जाइत है। करे वरे तो आवत ना है, बताओ तो पैसवा, पैसवा। जजमान मिले भैया, हाँ, हम जानते हैं कि लॉकडाउन में नाई बियाह गवन मिला रहा, तो पूजे करे मिला रहा, तो भर्ती लगावा वहाँ लेके चले गए।